गड़िया तो नया दिखाता है। का मनीष? हाँ भैया। ये कब लाया गड़िया? चुप रहता है यार, मंगनी लेके आई। तो का साले रगड़वाए पड़ा है, पता नहीं का। हम सोचे हमका घूमे के मिले, ऐसे सुर रगड़वाए पड़ा है। चूतिया सारे, पागल घंटी, अत मचाए हैं सारे। का हो मनीष भैया? हाँ भैया। गड़िया कब लाया? गड़िया का समूह कहीं लाए है। हम घूम के फिर? हाँ, हाँ, घुमाओ, धोवा ले, घुमाओ तो कम। चलो ठीक है, धोवा लेते ही। हाँ, हाँ, धोवा ले, धोवा ले, एकदम चमकाए दे का। तो कहाँ कहाँ लिया चलबे हमका? अरे जहाँ जहाँ तू कहबे, आज हुआँ हुआँ लिया चलब। लेकिन यार पेट्रोल के पैसवे ना हमरे लगे। पैसा टेंशन ना ले यार, हम बाटे ना। चलो ठीक है। फुल करा ले। तो ठीक बा यार। हाँ। का नटौरिया? हाँ भैया। ई सरवा नई नई गाड़ी लेस का? गड़िया तो नया दिखाता है। का मनीष? हाँ भैया। ई कब लाया गड़िया? चुप रहता है यार, मंगनी लेके आई। तो का साले रगड़वाए पड़ा है, पता नहीं का। हम सोचे हमका घूमे के मिले, ऐसे सुर रगड़वाए पड़ा है। चूतिया सारे, पागल घंटी, अत मचाए हैं सारे। का भो हो मनीष? जानता भाई करा? हाँ। ये चोर है, गाड़ी चोरा लेके आवत है। तू जौन सारे मुंह से सहा ना, कान उठबे तो है हेराई गेल इद्दी पिद्दी। चले जाए यहाँ से। मोरे सारे फरुआ भाई हजम हो गया। सीधे चला जाए ना, उठाओ भाई बम्बो। चोर कर साले, साले दूसरे गाड़ी चोरा चोरा धनाई बना, भाग साले। काहो प्रधाना? जानता भाई करा? हाँ। जब देखा प्रधान घर में घुसा रहा थी। जब इनका अपने घर ही से गोबर लिपले से ना फुर्सत पावत हा, का ग्राम सभा देखी है? जानता भाई करा? हाँ। जब इनका वोटे जरूरत पड़त है, हाँ। तब ये दुआरो गोड़ बहा देथिन। हम तो अब इनके दुआर गोड़ के बहा देत ही। ना, ठीक है, प्रधान बुलावा। का प्रधान? का हल्ला मचाया झूठा है? अरे यार, 1 घंटा आए हो गया, का करत रहे घर में घुसुर के? का करत रहे, कौनो काम ना हमका? तो का प्रधान के गोड़ हाथ मिजत रहा है? चुप रहा यार, मजाक करत हमेशा। तू कहाँ लागे कमवा? साथी लोग लगे जौन मेड़वा बनवत रहा कलिया। अच्छा, वही लागे? हाँ, आज फिर हो जा। हम कहे जाए पूछ ले एक दाएं, तोहार मन और कत्तो लगाई देता हूँ। अच्छा करे पूछे चला आया। और पेमेंट टाइम व्यवस्था कर दिया। चला ठीक है, जा निकला। हाँ, जल्दी पैसे जरूरत है, ठीक है ना? जा। 3 महीना अटका हो गया है। का नटवर? हाँ भाई करा। जिंदगी भी है यार नरेगा में काम करे हुए। अब का करा जाए भाई का, नरेगा में काम करे पड़बे करे। एमा कुछ उखड़े ना। बात सही है, प्रधान करे पैसो दे, ओदे पैसा ना दे, 6 महीने रुका है। 3 महीने हो गए। हाँ, हमार 6 महीने रुका है। जाने हो नटवर? हाँ भाई का बतावा। 1 महीने ये कैले हुए। हाँ, ठीक है। और ओकरे बाद कैले हुए छुट्टी। हाँ, ठीक है। अरे हे, हे मिठाई हो। ये का लेत हा? काहे बिना मारू हो? अरे यार भाई करा सारे ने के भूत प्रेत करा है, पकड़ ले मर जा साले। अरे बाप रे, भाग, भाग, चला। भाग सा, भाग, भाग। अरे राम हो। भाई, खाली चाहिए। का हो नटवा? हाँ भाई करा। ओमा सही भूत रहत है? और का, ओमे सारे के भूत रहे से। का हो? हाँ। डब्बो का हो जुआ? अरे भूतवा लग गयो सारे का। देखी तो। का? ई का बा? साले नहीं के, तू चूतिया बना के अकेले खाए चाहत रहा है? हम कहे भाई करा चुप अकेले खा ले पाए। हमका कहत रहे एमा भूत बा। काहे मारा था भाई करा, चला मिल बांट के खा ले हुई। तो काहे बिना चोराई के भर ले आए का? लाओ हम रख लेते ही, चला मिल दोनों जने साथे खाए हो आराम से। सरऊ, हमका कहा था भूत बा, अपना भरे चला आए यहाँ ओका। हमका खा ले अकेले ना। खा लेबे अकेले। तू पता ना कहाँ जान गया है। तोका बिना भूत न पकड़े। ना, हमका भूत न पकड़े, तो पकड़ ले। हाँ, तू राक्षस है, सारे नहीं के। राक्षस के कहता है? मारब सारे तो गिराए के जान ले हा। जानता है नटवर? हाँ भाई करा। चला धीरे धीरे बांधे हुए। हाँ ठीक है। हाँ, चार फरुआ मारे के बाद सोता है हुए। ना ठीक है भाई करा। हाँ। ठीक है हो। का हो? हाँ भाई करा। घूरे? कब आया? कहाँ रे? हाँ, ये कौन टाइम ये आवे का? तो का तू यहाँ सरकारी नौकरी सर्विस करे यहाँ का चला आया है? ड्यूटी, ड्यूटी आते, सक्रिय तो न हो सरकारी। बड़ा ड्यूटी वाले बा, हाँ। यहाँ आए का करता है? खाली बैठ टाइम पास करता है। तू मैं समझ यहाँ के हम। तू आए के बता ना पाया है, वही मोहरवा कहीं आया है। तो घंटा ही जाके, तब बस कहीं बचा जाके। दे दे, ये तहका प्रधान ले लिया, ले लिया, प्रधान खत्म कर दिया। लुआ दे, हाँ। दे से न दे। ये साथे काम करे ला ना आया है। नहीं, ये प्रधान के चमचा ई टही। चमचा मानबे करा, चमचे आई। और ले भाई करा, इससे का मिठाई का ले लेना। ले, मिठाई खाबे? त मिठाई ले, तेल ले, त मिठाई। ए, कबो खाए है? हम खाए ना खाई। जा, जा, जा। तेल ले। जा, जा, इनके चर्बी जाया है। कबो खाए ना मिठाई, का जाने के कदरी। चला, अगर तू सारे चमचाई करे प्रधान से जाए के ना, तेका जाला तोका बल्बे मारब हम। का मार रे बा? तोरा मारे रे हमका। ए, चल निकाल, सुरती निकाल। सुरती खा, मिठाई खा जा। अरे यार, पहले सुरती उरती खा लीन जा, मिठाई खाए हुए अपन दोपहरे चला, ठीक है, थोड़ा काम कर लियो जाए। हाँ। तब ओकर बाद मिठाई खावा जाए, ठीक है? काम होबे करे यार, नरेगा त हइये यार। आओ को नरेगा नाम हइये यार। आराम से सुरती बना लीन जा, आराम से खावा जाए हो। ना, ठीक है, बनो, खा लीजिए। समझत है कि नहीं? और इनका चमचा राम का, तू करा चमचाई, तू यह करबा, तोहार जिंदगी बीत जाए। ये चमचाई करे ना। बोला, शांति से काम कर बस। हाँ। आ जा। देखा तो ही बड़ा काम करता है। 2 घंटे से। जब आया तो ढेलवे बिन बिन बहाई दे होते, बड़ा तू चमचाई वाला काम करे हा तो। अरे खाली नाम आन के यार, हमार पहुँचे है, काम कुछ ना करते नहीं। ए, इनके ससुर उठना आ जाते, काम करिए। ना, सही है। चूतिया आदमी रही के। भाई का सुरती बढ़ा बेवकूफी दे। वाला काम करत है। ले पकड़ा। चल ठीक है। पकड़ा, चला, वही कोने चला जा, हूँ चालू किन जाए। हाँ, ठीक है, चला। चला, इनके सरो भर भर दे होए। हाँ। ओए। हाँ। चला। एक ढोवे। चला। चला, घूरे रहा, चला। तो हम लीद निकाल लेबे। चला। तो का मारी दो यार। हाँ, ए सरऊ नहीं के चमचा बन के आए यहाँ, लोधर।